ससुर जी, गोड़ धरत ही। खुश रह, खुश रह। अरे, तै कहाँ रे? हाँ, ये अपने मेहरारू विदाई कराओ, ओकर विदाई के हम लिया के अपने घरे। तुरंत हमरे दुआरे भाग जा सारे, मार के झापड़ झापड़ अब तोहार मुँह फुला देब। आज 10 साल से हमार बिटिया यहाँ बाय ना आया है, आज आया है विदाई करवावे। मरबे तोहार हाथ काँपी, हमार गोड़ धोए आज मारे आया। गोड़ धोए लायक चाल रहा है तोर सारे, गोड़ धोए त 10 साल से हमरे बिटिया के पूछत है। हम पैसा बहुत कमाइला, चार चक्का और चक्का खरीद ले, ओकर विदाई कर हम लिया के जाब। तै भिखारी सारे का पैसा कमावे, ओकर बियाह हम दूसरी जगह करब, तोरे साथे विदाई ना करब। हम लिया के तबे जाब, बैठा त बिना लिया जाब रे हम। कहाँ बैठत है? उठ। ना जाब हम। ना जाबे? नहीं, हम हिलब नहीं, बिना लिया जाए। रुक, हम पंचायत बटोर के लइके आवत हई। लौटे का है पंचायत? ए भैया जुगनू। का मेलू भैया? तनी हिला के हमरे घरे चला। का तोरे घरे चली? अरे मर्दवा, अपने बिटिया के बियाहवा जौन ना करे रहे, 10 साल से सारा पूछते ना रहा, आज आए हो, का तो विदाई करा, हम लिया जाब। चला देखी सरऊ कैसे विदाई करा के लिया देंगे। अब तक ना ख्याल रहा, मेहरारू का विदाई करावे आयल बाटे। आवा भैया। चला। देखा भैया, ये सोनियारे किना साला बैठा बा आए की। का हो? का हो? 10 साल से तोहरे ख्याल ना रहा, उ लड़की कैसे बा, कैसे ना बाटे, आज आए तू विदाई करावे? 10 साल पहले नहीं, अपने घर से हमें गरियाए भगा दे रहे, कहन कमाते धमाते ना, त सारी भिखारी है, तोरे साथे हमार बिटिया ना रही। आज हम रुपया कमाइला, चार चक्का खरीदे, चार चक्का तोहन लोग के दुआरे पहुँचत ना है, रास्ते में खड़ी के का आई हम। विदाई ना होई, चाहे तू चार चक्का से आवा, चाहे ट्रक से आवा। जब तक विदाई ना होई, ये हम खसकब ना। कैसे ना खसकबे? हम ना जाब ये सो। विदाई करा, हम लिया के जाब अपन मेहरारू। मेलू भैया, जा तू अगुआ के बुला के लेके आवत। अगुआ सारे के हम बुला के लेके आवत है। बुला लावा अगुआ के। हे अगुआ भाई। का मेलू भैया? कहाँ जात है यार? जात है, एक ठे लड़िका के बियाह करावे के रहा। अरे भैया, जौन हमरे बिटिया के बियाहवा कराए रहा, कहे वही लागे छुट्टी छुट्टा कराए दे। उ सरवा फिर मड़बलिया आई बा, सारा हमरे दुआरे बैठा बा, कहत बा विदाई करावा, हम लइ जाब। विदाई करावा लइ जाब? अरे भैया, हटता ना बा, हम पंचो बुलाए के लाए, लेकिन पंचो के बात ना मानत बा। हम कहे रुका, अगुआ बुलाए के लेके आवत हई। अबहिन तक सरवा का करता, 10 साल आज होई, आज आए हैं। चला उहे हमरे घरा चला, ओके सारे के समझावा। चला। देखा भैया, ये घूरे सार बैठल बा। चाचा, गोड़ धरते। सरऊ, गोड़ बाद में रख्या, 10 साल तू कहाँ रहा? 10 साल नहीं, हमें भगाए रहन, कहत रहे भिखारी सारे, तोरे साथे हमार बिटिया ना रही, तोरे 1 रुपया हो ना, 10 साल हम चाम के कमाए हैं, चार चक्का खरीद के लेके आए, वही विदाई करा के लिया जाब। विदाई ना होई तो जो अपने घरे। जब तक विदाई ना होई चाचा, हम ये हिल्लब ना। हिलबे ना? नाही, फांसी लगाई मर जा, लेकिन जाब ना हम। मेलू भैया, हम तो कहते ही सरवा फफाए दे, बिटिया के बिदैया कह दे, लिया जाए सारा। को अगुआ भाई, तोहे लिया का सारे समझा के भगावा, तू कहत है बिदैया कह दे। को मतलब, अब तो कमात धमात हो, चार चक्का लेके आवा, बिटिया के अपने विदाई कह दे, ढंग से देखी ताकि लिया जाए। ठीक हो, चल सारे, हम विदाई करत है, लेके जाते हैं। ठीक हो, चला। ले बहनी झोला, को गवैया चार चक्कवा कहाँ बा? ई कान हमार चार चक्कवा खड़ी बा। अरे सारे, ई कवन चार चक्का हो रे? अरे बनवाए के लेके आओ, दियो बैठा हो। का हो, अगुआ फिर हमें फंसाया। अरे मेलू भैया, बिटिया के अंदर करा, मार के भगावा सारे के। बहनी ते घरे में जाओ, भाग सारे, अपन चार चक्का ले भाग, भाग यहाँ से, भाग अपन चार चक्का लेके, भाग। सारा ऊ चार चक्का लेके आए हैं, कुत्ता सारी नहीं तो। का हो झिन्नू चाचा? का भैया? सुनत ही मेलू दबंग तुम्हें बहुत परेशान करे हैं। परेशान करे काते भैया, हम तो एकदम पूरा भूज के धर देन। तू हमें साफ साफ बतावा, आज तक तोहसे मेलू दबंग से का बात भइल हो? भैया, उनने हम खेत दे रहे रहन पे, उनसे 1 लाख रुपया ले रहे, 1 साल के अंदर में उनकर पैसो वापस कर दे। एक दिन गए, हमके चाचा हमार खेतवा छोड़ देता तो हम अपन जोतित बोई, चार ठे गुंडा उसकवाए, हमें बन्ने बन्ने बंदूकी कुंडा कुंडा मरवाए। चाचा, अब तू परेशान मत हुआ, ई लड़िका तोहार कानून के पूरी जानकारी रखाला। अब देखिला उन कैसे तोहार खेत ना छोड़तेन। भैया, हम मानत है कि पढ़ल लिखल है, कत्तो जो ढंग से कमाओ, उन्हन लोगन गुंडा बदमाश हैं, काहे उन्हन लोगन के चक्कर में पड़त है? इहे तोहन लोग के डर आज तक गुलामी के जंजीर में जकड़े हो चाचा। अब तू घबरा मत मर्दवा, पढ़ लिख के हम पूरी जानकारी रखे कानून के, उनकर हम नस ढील कर देब। जुगनू, हम जाती घरे खाना खाए, तू लखला सारे घर कब्जा कैला तुरंत। ठीक बा दबंग। हाँ, तुरंत कब्जा करा। ए मेलू दबंग। का हो? सुने गाँव कौनो लड़िका आया बा कानूनी पढ़ाई पढ़ के तोरे खिलाफ गाँव वालेन भड़कावत हो। यार, हमहू सुने सकलुआ के लड़िका आए हो, पढ़ाई पढ़ के सारा गाँव में नेतापन ज्यादा उ करत हो। जिन्नू चाचा के यहाँ गरा का तोहार खेतवा चला कब्जा करवावत हई हम। उ कब्जा करवाई खेतवा? और का? एक काम करा, दुनू जने जा, ओके सारे पकड़ के लावा, ओकर कब्जा करवाई, ओकरी गांड में लाए देब हम। भागा सरऊ, कहाँ तक भगबे? चलल है तू मेलू खिलाफ गाँव वालेन भड़कावे। सरऊ नहीं चलल है मेलू दबंग के खिलाफ खड़ा होए। भैया माफ कर दे, ऐसा ना करा। माफ ना करबे के लिया चले मेलू दबंग के यहाँ। ए भैया छोड़ दे। सरऊ उनसे बिना पूछे के कुल्ला करे ना जात और तू आया ये दबंगई करे। ले मेलू दबंग लेके आइए। मारा सारे के निहुरा के लाते मुके मारा। ए मेलू दबंग, जरा माफ कर, ऐसन गलती कब गोली मार सारे बंदूक उठाए के। कान पकड़े, कब ऐसन गलती ना करब। ए, रुक, रुक, रुक। कब्बो जीवन में ऐसन गलती ना करब। एक दाएं के सारे के माफ कर दे। कब्बो ना ऐसन गलती करब। भाग सारे, ये भाग। का रे भैया सोनू। का हो चाचा? हम सुने हैं मेलू दबंग गुंडा भेज के तोके बड़ी मार मरवाएन है। को चाचा, गुंडी गुंडा हमें केतना मार लेइहैं मर्दवा, उ पालतू गुंडा हैं, उनकर दबंगई अब एतना ना चल पाई। हमहू पढ़ल लिखल ही, कानून के बारे में पूरी जानकारी रखीला, उन्हें हम कोर्ट से लेके कचहरी तक नचाए ना आइब। का रे भैया, तैं पढ़ल लिखल रहे, जाते देश परदेश 10 रुपया कमाते, अपन घर परिवार संभालते, का के तैं गुंडी गुंडा के चक्कर में पड़ल है? इहे कुल तोहन लोग के अंदर सबसे बड़ी कमी है, तबे आज तक गुलामी के जंजीर में जकड़ल है मर्दवा। केहू खिलाफ खड़ा होए के शक्ति रखा अपने अंदर। का कइ लिहन? का रे भैया, देखत है पूरा गांव पे उन कब्जा कइ लेहे बाटन, तैं अकेले का करबे? हम पूरा गांव उनसे छुड़वाइब, उन्हें खाली एक बिस्सा में नहीं हम दौड़ाए, तो कहा का सोनुआ तो का कहे रे, तू घबरा मत चाचा। जा सरऊ, जब तोहे मरही पे लिखल, जा मरा। मेलू दबंग। का हो? उ तो मर्दवा मानल ना जाए, देखत है शमशूर चढ़ावत हो तोरे खिलाफ। हमरे खिलाफ शमशूर चढ़ावत हो? हाँ। तुरंत सारे के उठा के लावा, हम खुदे गोली मारब। ठीक। कहाँ चला? चल सारे, तैं अपने आदत से मजबूर है, बिना मार खाए मनबे ना। ले दबंग साहब, घर से उठाए लाए। जुगनुआ तुरंत निपटा जानी गोली मार। का रे, कैसा साला पन्नी पहिरे हो? अरे दबंग साहब, हमार पेट बहुत तेज झरत है, तो मैं पन्नी पहिरे ही। भगा एके सारे के, पेट झरत, खुदे मर जाई सरवा। ई कौन हमार मुकाबला करी? तो ना सारे जौने तौने पकड़ लावे ले। बाऊ, गोड़ धरत हई। खुश रहो भैया, खुश रहो। जात है पढ़े? हाँ बाऊ, जात हई। जा भैया, बढ़िया से मन लगा के पढ़े, तैयारी करा खूब बढ़िया से। ठीक हो बाऊ। हाँ, बढ़िया से मन लगा के पढ़ा लाला। ई कुतिवा के देखा सूझत ना बाय, लड़का हमार स्कूले जात बा, खलिए बल्टी ले चली आवत बाय। कहो बुढ़ऊ, घर में न जाई, काम कइ के आवत हई का? अब हमसे जबान लड़ाइबू, ई कुदरिया से मारब, कपड़ा उपड़ा फाट जाई तोहार, कुत्ती नहीं कुलाक्षणी कहीं के। का भय हो बाऊ? देखत है का हो बाऊ करत है, अपने नानी के ना देखत है, लड़का हमार स्कूले जात बा, खलिए बल्टी ले चापे चली आवत है। अरे त मर्दवा, उहो त घरे को कोनो बाहरी हो का, इतर कहत है? घर एक ठो मर्दवा कुलाक्षिन हो एक नंबर के ऊ। का बाऊ ऐसे कहत है मर्दवा? ऐसे ना कहा, एक ठे छोट के पोती पोता हमें ना दे पावत गया कि ओकरे साथे हम खेली और खेलाई। ओ मर्दवा, तू हमार बाप है, ताना मारत है ऐसे? ताना ना मारत है, ऐसन मेहरारू हमरे घर में जरूरत ना बे, तू अपन मेहरारू लेके निकल जाए यहाँ से, आया मत दोबारा। कहाँ लिया के जाई ओके हम? अरे सारे जहन्नुम जो, हम जिम्मेदार है, ऐसन मेहरारू ना चाहिए। जो। जा मर्दा, तोहरे घरे जिंदगी में नहीं आइब अब। अरे सारे, आइबे त ई कुदारी से मार के फोड़ लाइब, या तेरे नानी को हरे कतो मार काट फेंक दे, तब आया, एकर साया हमरे दुआरे ना पड़े के चाही। चल ले। भाग सारे नहीं। जा भैया, तू आराम से पढ़ा लिखा। हे भैया, हे झिंगन। का बाऊ? तू आज जिन जा, बिहान जाया, कुलच्छिनिया खलिए बल्टी लेके तोरे सामने पड़ी बा। हमार जीव डेरात बा, कौनो अनहोनी होइ जाई तो हम का करब? तो का करी बाऊ? चला लौट चला, बिहान जाया। चला ठीक हो। को बाऊ? का रे भैया? कुलच्छनिया के सथवा भैयो के भेज द्या, भैया के एको लड़िका बच्चा ना है, कत्तो भैया अपन जमीनिया अपने सरवा के न देना है। अरे ऐसे कैसे अपने सरवा के दे दिहैं? सारे जमीनिया हमरे नाव हो, तोरे भैया के नाव हो, सरवा के दे दिहैं? अरे बाऊ, तोहरे मरे के बाद तो भैया के नाम होई जमीनिया। यह तो सही कहत है झिंगना, ई तो हम सोचबे ना करे। अरे सारे झिंगना, हमार सीना बहुत तेज पिरात हो रे। अरे सारे फाट जाई। अरे सारे दोस्तों के बोला के लाओ ना, तो हमारा हार्ट अटैक हो जाई रे। पहले चल तो दवाई दवाई। अरे सारे पहले जो के बोला के लाओ है। अरे राम हो राम। ए ससुर जी। हाँ। हमार भैया कहाँ है? का रे सारे, जब तोहने हमरे बिटिया दामाद के भगा दिया, ये का करे आयल बाटे? ए भैया, बाबू बहुत तबीयत खराब हो, सीनवा पकड़ के लोड़त है, कहते हैं हमरे हार्ट अटैक हो जाई, जो बुला के लेकर आ सोनुआ के। बस सारे। हाँ मर्दवा। का हो ये बाबू तो है? अरे सोनू, ये तोहे भगाए के नतीजा हो, हमरे हार्ट अटैक होए वाला भैया, हमें लागत हमार जान अब ना बची। अरे मर्दवा, तोहे डॉक्टरी लिया के चल, तू ठिकाई जाबा की? डॉक्टरी मत लिया चल भैया, झिंगना कहत रहा भैया के लड़का बच्चा ना है बाबू, तोरे मरे के बाद कतो जमीनिया अपने सरवा उरवा के न लिख दे। अरे बाबू, इतना बकचोद लड़का हम ना तोरे अपने सारा सारी लिखब हमरे भाई के रहते। भैया, तू हमरे झिंगना के शादी बियाह कर दे और एक ठे वादा करा हमरे हाथे पे हाथ धइ के, उहे वादा तू निभाए दे, फिर कौनो बात ना हो। तू बाबू चाहे जौन वादा करा, हम मरते दम तक तोहार वादा निभाइब हो। भैया, हमरे जगह तय मरियो। हाँ, मर जाई। हमार भैया, नाई ते अपने सारा ओरक जमीनिया दे लेबे, हमार झिंगना बनेवा हो जाई। भक मर्दवा, तो ही मर के सड़ जा बल्कि। का रे बहिनी, कहाँ जात है? जात है बाबू स्कूले। स्कूले जात है? हाँ। आज तोके देखे वाले आवत है ना, आज रहाई देहे होती, बिहान से गए होती स्कूले। हम बियाह हुआ बहिन ना करब, पढ़ लिख के कुछ बन आबे तब बियाह करब हम। कुछ बन आबी तब बियाह करबी? और तब का? जाओ तब बहिनी पढ़। उन्होंने हम मने कह दे फोन कर, भैया मत आवा देखे बहिन, हमार बिटिया बियाह ना करी। अरे का स्वीटी? का हो? आज कैसन तू स्कूले जात हो? स्कूले तो जात है, लेकिन आज बहुत टेंशन में है। केथा के टेंशन तोहे हो? हमार बाऊ हमार बियाह करे कहत हन। तोहार बियाह करे कहत हन? हाँ, और हमार मन हइये ना हो। तब का करबू अब? अब का बताई, तोहार दोस्त झिंगन ना आयन का तोहरे सथवा? पता नहीं कहाँ बा, हमरे साथ ना आयल बा। देखा, आज हम टेंशन में है, पता न कैसन दोस्त है ना, जइबे ना करेन। जा थी मोके घर लिया के आवत है ना। अच्छा, जा लिया के आवा, हम चलत है। ठीक। हे ढिंगन। का? स्कूले ना चलबे का? नहीं। अरे सारे चल स्कूले, स्वीटिया आइल हो पढ़े। बैक में तो झूठ बोलते हैं। तोर कसम सारे आइल हो, बहुत परेशान हो, कहा झिंगन ना है पढ़े का, तबे हम तोके बुलावे आए सारे। कहीं पूछा कहीं? हाँ बे। तब दुकान तुरंत चल भाई। चल भाई। सही पढ़े आवे, झूठे कहत है। का रे साले, हम का करे झूठ बोले, ओके परेशान देखे है, तबे तोके हम बुलावे आए हैं। काहे परेशान हो? हम बताई तो मनबे ना करबे, चला बहुत पूछ ले काहे परेशान हो। अगर स्कूल में केउ सारा अगर ओके कुछ कहे हो, मार के ओकर हाथ गोड़ तोड़ दे, यो जान ले। देख ले सारे, ये खड़ी है ना। को करेजा, तू काहे इतना परेशान हो? हमार बाऊ बियाह करे कहत हैं। बियाह करे कहत हैं? हाँ, अगर हमसे प्यार करत हो तो आजे चला बियाह कर ला, नहीं 3-4 दिन में हमार बाऊ कत्तो न कत्तो बियाह तय कर देई है। को करेजा, हम तो कहती चला, हम लोग भाग चली। यही लागे भाग चला झिंगन। झिंगना सारे पगलो मत, लड़किन के ऊपर भरोसा मत कर सारे, कत्तो रस्ते में पकड़ाई जइहैं ना, तुरंते कह दइहैं, इन हमें जबरदस्ती लिया के जात रहे, हम जात ना रहे। को? झिंगन तोहार कसम खाए कहत ही, तुहें हमरे प्यार पे इतना विश्वास ना हो? नहीं, विश्वास तो हमें पूरा हो। तब चला, यही लागे भाग चला, नहीं तो बियाह ना कर पइबा। तू एक काम करा, जा अपने घरे से कपड़ा उपड़ा अपन पैक करके लेके आवा, तुरंत भाग चली। हम लेके आवत हई। का रे बहिनी, कैसन दू दू बैग टांग के जात हई? अरे बाऊ, स्कूले के प्रैक्टिकल के फाइल बनाए है, कुल जमा करे के हुए। ठीक हो, लइए जमा करा। चला, कपड़ा लेके आइए। चला। ए बेटा, कहाँ लड़की लेके भागत है यार? साहब, हमार कौनो गलती ना बाटे, एन जबरी भगा के ले जात हैं। अरे सारे झिंगना, हम तोसे कहत रहे, सारे लड़की धोखेबाज होले, तुरंते तोके फंसा दे सारे। फंसाइन घंटा दिन, हमार दोस्त तो बस खाली हम चेक करते देखी, हमें साथे भागे लेन के हमें फंसावे लेन। निकल, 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 तो साथे भागब ना, जल्दी क्यों? ससुरो का हुआ रे, वो हमें फंसावे। बहुत सही दिमाग लगाए झिंगन। ते सारे खाली जुगनुआ हिम्मत बांधे रे, जे सारा मिल ये ने मार के बेटे बेटे पर गांड लाल कर देब। बाइक मर्दवा मारे कौन जरूरत बा, सीधा गोली मारब। बस सही करे, एकदम टाइट है, छोड़ब ना। कहाँ जाते है ई कुल डंडा और बंदूक लेके? ई कुल हथियार लेके जाते हमने, खाली घूम घूम देखब के वैलेंटाइन डे मनावत हो, ओके मारब, मार के साले तुरंत उसे बियाह कराइब। बियाह कराइबे? और का सारे छोड़ब? यही रुकल ला, हम बेट लेके आउते है। लेके आओ सारे। चल आप भैया लेके आइए बेट हम। चल सारे चौराहे को जे सारा देखाइए वैलेंटाइन डे मनावत, तुरंते सारे मार को ही लाके बियाह कराइए। ठीक, ठीक। ओ यार, कहाँ कौन लौटते हैं? अरे सारे, अबहीं टाइम होत हो, अब्बे देखे ही कुल पार्क में माया मिली है। हे बात है, तू कला देखी पन केकर फोन आवत हो। बतिया ले। ए चुप रह भाई, मोरी गर्लफ्रेंड का फोन आवत हो। देख का कहत हो। हेलो, हाँ तू रुकल, आप 5 मिनट बस, हम तुरंत पहुँचत ही तोरे लगे। हे भाई, हम अपन का गर्लफ्रेंड बुलाओ तो हम जाती 5 मिनट में आवत ही, तोले नहीं देखल का है ने। जाओ सारे, जो तमीर। करेजा, तोरा जल्दी प्यार मोहब्बत कर लेवल जाई, जितना लोग वैलेंटाइन डे मनावत हैं, उन लोग हमें कूटे जाए खाओ। चल सारे, सेनूर पहिला पहले। को मतलब, तू तो हमारा दोस्त है ने। सरऊ दोस्त भले है, नियम सबके बदे एक पहिना सारे। पहिना सारे। पहिना। ई तो सरवा हम जौने सुनसान जगह में फांसी है, इतना रुपया ले है, हमरे बहुत डर लागत बा। रुका, अपने लड़को के फोन करके बुला लेई। ए भैया, कहाँ है? साइकिलिया लेके जल्दी से आओ बे, इतनी हम रुपया ले है, बहुत हमरे डर लागत बा। अबे यही टपुआ में हई हम। अरे सारे जुगनुआ एक बैग भर के पैसा लेन, चल छोड़ ले जा। चल। अरे हे भैया, हे, हे चोरवा सारे, हे भैया, हुआ हमार बैगवा छोड़ के लग सारे भाग गए। ए पंचा, ये चाचा के बैग चोर लेके भाग गए हो। ए चाचा, रुक, हम पुलिस बुलावत हई। अरे भैया, दौड़ा पकड़ता, उन्हें भाग जाइए, का करबे? हेलो, हे साहब, ये चाचा के बैग दो लड़के छोड़ के भाग गए, जल्दी से आओ तो। ठीक साहब, रुक जा चाचा, आवत हैं। अरे भैया, तब तक दौड़ा पकड़े होता, भाग जाइए सारे। अरे, हमें जान देवे जाओ। हाँ, बतावा का भाई? अरे साहब, दुष्ट चोर हमार बैगवा लेके भाग गए, नहीं तो भैया मिलियन फोन करके तोहें बुलाए ने। चल सारे थाने। अरे साहब, इन्हें कहाँ लिया जाता, चोरवा हरिया भाग के गए हैं। अरे चाचा, तू ना जानता, ई कुल मिलल जुलल रहलेन। मिलल जुलल रहले? हाँ, ई कुल सारे लेकर चक्की काटा खा लेन। ले जा साहब थाने में सारे की। चल सारे। सारा उ बैग चोरा के ले भागा रहेन। ए झिंगना, उहे अपने माई के तनी खाना लावे भैया, बहुत तेज हमरे भूख लग बा। अरे माई हो। ले ले पनिया पकड़ा बाबू, तब तक हम खानवा लेके आवत हई। करे झिंगना, हमार कपड़ा बहुत तेज पिरात बा रे। काहे कपड़ा पिरात? अरे सारे, ई तो गोड़वो पिराए लग, पेटवा हमार बहुत तेज पिराए लग झिंगना। अरे सारे, हमें दवाई ले चल करवा सारे। ए बाबू। अरे सारे, जान निकल जाई, ले चल डॉक्टरी दवाई करवाओ। तनी डॉक्टर साहब देखा, हमरे बाबू तबियत बहुत खराब बा। का भा हो चाचा? अरे डॉक्टर साहब, हमार तबियत बहुत खराब है। पहिले गोड़वा बहुत तेज दर्द करे, फिर पेटवा दर्द करत बा, कपरा इतना तेज घूमत बा, ताके हमार मनन कहत बा। हमें लगा तो तुम्हें कमजोरी आई है। अब चाहे जवन भय हो डॉक्टर साहब, इलाज करा, हमें जल्दी ठीक करा, नाहीं तो हमार तबियत गड़बड़ान चली जात बा। भैया, इन्हें ताकत के बोतल चढ़ावे कोई? चढ़ा डॉक्टर साहब। लेकिन यार, हमरे अस्पताल में जगह ना, इतना मरीज है, एको बेड खलिए ना, कहाँ सुताई बन? अरे डॉक्टर साहब, कौनो मरीजो एक लगे सुताए के हमें बोतला चढ़ाए दे, लेकिन चढ़ाए कैसो हमार जनवा बच जाए। चाचा के लेके 3 नंबर बेड पे सुतावा। ठीक डॉक्टर साहब। ले चल भैया। का रे सारे झिंगना, ई मरीज हो रे? हाँ चाचा, ई मरीजे रहा। हम ऑपरेशन करे, ऑपरेशनवा सक्सेस ना भय, मरीजवे मरिए। ए सारे झिंगना, ये हमें मत सुताए बोतल चढ़वाओ। ए डॉक्टर साहब, और कोनो रूम में लेके चल चला, हमें ये मत बोतल चढ़ावा। अरे चाचा, कुल बेड में दू दू मरीज है, एक बेड ये खाली है, सुता तू मर्दवा। ए झिंगना, ये मत चढ़वा बे। सुता, मर्दवा, नाटक की करता, सुता। अरे सारे झिंगना। तो मरल मनई हो, तो कौन दिक्कत है? नहीं पकड़ा भैया। भैया, 1 घंटा लागी, बोतल चढ़ जाई, ओकरे बाद लिया का हमारे काउंटर बैठा है। ठीक, ठीक डॉक्टर साहब। का चाचा, हमरे सथवा चलबा का? अरे भाई, झिंगना सारे, ई तो भूतवा जाग गया है। अरे का भय हो चाचा? अरे डॉक्टर साहब, जौने मरल मनैवा के लगा हमें सुताए रहा, उ सरवा उठ के कहत बे, "ए चाचा, हमरे संगा चलबे?" अरे हे चाचा, हे बोतल अरे भैया, आए बे तू। ए! भाग चल झिंगना सारे, कैसो जान बची है। चला बाबू, तुम्हें कौन दूसरे डॉक्टर के यहाँ दिखाई। बस सारे, अब डॉक्टर के यहाँ ना जाब दिखावे। ओहो, मतलब डॉक्टर के यहाँ ना जाबे? नहीं। तब अच्छा चल, तुम्हें ओझा के यहाँ कौन दिखाई। ठीक हो। अरे सारे जंगलवा, जंगलवा ते हमें लिया चलत है, अब कीड़ा बिच्छी काट ले तब का करब? बाबू ओझा खोखा जंगलवा में रहबे करेलेन। चला। ले माई, अपन प्रसाद ग्रहण करा। बाबा। हाँ बच्चा। तनी देखा, हमरे बाबू पता नहीं का होइए बा, धाय मुड़वा पिराई, धाय गोड़वा, धाय पेटवा पिराला। बच्चा, इनकर ऊपर तो चुरैन के साया बाटे। चुरैन के साया हो बाबा? हाँ बच्चा, इन्हें काल कोठरी में लइया, हम ये मंत्र पढ़त है, बेन ठीक हो जइहैं। ठीक हो बाबा, चला बाबू। जा बाबू, ये बा काल कोठरी, यहीं चला जा। अरे सारे झिंगना बचा रे। अब कहाँ जाबे? अरे सारे झिंगना जान चला जाई, बचा रे। अरे अब ना छोड़ा। ए झिंगना। अरे सारे झिंगना। ए भाई। कहाँ जात है रे तो बैग टांग के? बाबू, कुल मोर दोस्त जात हैं जम्मू कश्मीर घूमे, हमहू जात है घूमे। घूमे जात है, सरऊ खेतवा में से ऊख छोल के हम आए हैं, उखिया पेरे के बाटे, तू ना रहबे त अकेले उखिया कैसे हम पेरब? अरे बाबू, आज पेर ले, दुइ एक दिन में घूम के चला आई, फिर ओकरे बाद पेरवाई कुल। का रे सारे, अकेले हम कैसे कमाव करब? चाहे जैसे कहला। पैसवा कहाँ पाए है? जवन तू कल यहाँ 50,000 रुपया निकाल लेकर आए बैंकवा में से, वही में से 20,000 ले। हमार पैसा ले, पैसा दे सर, पहले हमार पैसा दे। हट, आ, मतलब पैसा। कहाँ जाबे भाग के सरऊ तू? हे सोनू, सोनू। का चिल्लात है बे? जल्दी चला मर्दवा, देखत हमार बाबू हमें दौड़ाए हैं। का करे तोके दौड़ाए हैं? ए राजू, हमके जेबा में से 20,000 रुपया चुरा के लेके आए हैं। अरे साले, चुरावे कौन जरूरत है, मांग ना पावत रहे। एक मर्दवा मांगी तो हमें 10 रुपया ना देते। चल अच्छा। वो कहाँ कहाँ घूमे चली आई? अरे सारे, 10 दिन के टूर हो, जम्मू कश्मीर, गोवा, मनाली, कुल घूम के आई आराम से। कै रुपया ले हे? 5000। 5000 में 9 दिन जाबे घूमे? हमार बाबू अपन एटीएम दे, हम निकाल लेबो ने। चला तब ठीक हो। तो और का सर, वैसे हम जाते हैं। कहाँ जात है यार तोहनेन? हमने जाते हैं जम्मू कश्मीर घूमे। हमहू लिया चल यार। पैसा ले है? पैसा ना ले है। एक जनी कम से कम खर्चा 15-20 हजार आवत हुए। इतना पैसा कहाँ से मिली? अपने पास मांगा करते हैं, चला नहीं थी रात हमें जात है। हे भैया रुकल ला, हम पैसा मांग के लावत है। जा आवा जल्दी से, अगर आई तो मजा आई, हो चली तो हमने के। हाँ। हे बाबू। का रे? सोनुआ झिंगना घूमा जाते, हमहू घूमा जा, पैसा दे दे। जो हमरे पैंटो में 50 रुपया बा, ले ले, तहूँ जो घूम जाओ। 50 रुपया ना चाही, 15-20 हजार चाही। बस सारे, 15-20 हजार कहाँ से लाई बे? दे दे बाबू, उन्हें जात हैं जम्मू कश्मीर। बस सारे, भाग। बैक मतलब तू झूठा के चक्कर में पड़ ला, बस निकल यही तक आई जाबे। ए, आई गेल। हे यार, हमार बाबू पैसा ना देन है। तब राहत ते जाए खाती भैया। हे भैया, तोहन लोगन के हमरे दोस्ती कसम, हमें लियाए चला। अरे सारे, हमने कितना पैसा कहाँ तोके लियाए चला? अरे यार, वही अपने में से खर्चा कर ले भैया, हम बाद में दे देब तोहन लोगन के। एक काम कर सारे, तोर बाबू पैसा दे दइहे। का बतावा? आ बतावत है। ए चाचा। का साहब? परसों बाजारी में तू 4 बज के 36 मिनट पे चोरी कर रहे हैं। नहीं साहब, हम चोर ना हई, हम चोरी ना करे। ए चाचा, कुल चोरी है, कहलन पकड़ाने के बाद हम चोरी ना करे। चला थाने पे। जब हम चोरिये ना करे, कैसे थाने चली साहब? ए साहब, का भाई? तोहार बाप परसों 4 बज के 36 मिनट बाजारी में चोरी कर रहे हैं, वही जुर्म में न लैया थी थाने पे। ए साहब, हमरे बाबू थाने पे मत लैया, हमने बहुत गरीब है। तो जेकर चोरिया कर बहुत गरीब रहल होई। ए साहब, कुछ ले दे, छोड़ दा हमरे बाबू के। लावा 1 लाख रुपया दा। 1 लाख ना साहब, 50,000 रुपया ले ले। लाओ 50,000 लेके आवा। ठीक हो। ए चाचा। का भैया? ए, वीडियो देखा पहिले। बतावा का कहत है? देख, तैं अपने घरे पहुँच, हम और झिंगन पुलिस बन के तोरे घरे आवत ही, तोरे बाऊ कह दे तू चोरी करे, तोहे पकड़े आहे। तोर बाऊ डर के मारे जितना पैसा मांगब दे देइहैं, उहे पैसा लेके चल चलब। बहुत सही कहत है, हम तुरंते घरे जात हई। चल। सराऊ नहीं तो हम घूमे जाए बदे पैसा ना दे, ई तरीका अपना ले, हमसे पैसा निकाल, पैसा ले जा। आवा घुमाइब तोहे हम सराऊ, आवा घरे में न रहा दे सराऊ तोहे हम।